नहाए ली नहीं। कहाँ गई एकई हमार? एकई कहाँ चली गई? एकई कहाँ गई? एकई कहाँ चली गई? अरे राम हो, का जनी कहाँ चली गई एकई हमार? इतना मानत जानत रहे भगवान, ओका सीने से लगाए रहे, हरदम नहवावत धोवावत रहे, का जनी कहाँ चली गई। अरे मोरी माई हो, अरे मोरी माई, कहाँ चली गऊ? अरे राम हो, करेजा हमार, कहाँ चली गऊ तू? अकेला एकलौती रही, का जनी कहाँ चली गई। अरे मोरे कोपवा, अरे मोरे का भाई, का भा? माई, अरे हमारे करेजवा, हमका छोड़ के चली गई का जनी कहाँ भैया। अरे मोरी माई। का करे भैया, जौन होई के रहन होई, जाए दे, होई के का करबा अब। अरे भैया, संजोग रही हो। का होई गे राजू? अरे जौन रोवत आ वही बरे। अरे हम रोवत है, हमार का जनी कहाँ हेराइ गे रे राम, एक्कई रही भैया, ओकरे बिना हम रही ना पाइत भैया, इतना नहवावत धोवावत रहे रोज ओकर बढ़िया सेवा करत रहे, का जनी कहाँ चली गई रे राम हो। जाए दे, अब जौन होई के रहन होनी को टार थोड़ी पाए। अरे राहु, का होनी टार न पाए, बतावा तो हमार हेराइ गई, का जनी कहाँ चली गई रे राम हो। ए भगवान, का जनी लागत बेटा मेहरारू हेराई का? हमहू को वही लागत भा। एकर मेहरारू हेराई तभी रोवत बा। हाँ। एक काम करा, इनका तसल्ली देवा, तसल्ली। हाँ। जाना भैया, ओका जाए के रहन, उ चली गई, अब का करबा, रोज का करबा? अरे भैया, रच के गाँव देश के मनई यार, रच के हेर देता कतौ भैया। चलो, हेरब हम, पता करब, अगर कतौ कतौ अगर मिल जाए ना, हेरब हम सही चलता ही नहीं। हाँ भाई, देखा रच के देखा है ना, आज बहुत दूर निकल जाए भैया, रच के देखता न रे मोरी माई हो, कहाँ चली गऊ हो? अरे कहाँ बैठा, आज क्या जाता राजू हेरता तू सब। चलो ठीक है, हमसे हेरते रोज रोज कुछ हम होए ना, हमसे जाते हेरी से, हाँ? हाँ भाई, ये जा, पता करी तो गाँव देख कतौ जान बैठी होई। हाँ भाई, ये देखा, देखा भाई, अरे देखा, अरे मोरी माई हो। अब चली। अरे मोरे कोपवा, हम तो बर्बाद होई गए। ए भैया, भैया, रुको, रुको। हाँ। एक आदमी मिल्लू के मेहरारू देखा? नहीं भाई, नहीं देखे। ना देखा? हाँ। आ जा, तू जा। ए भैया, मिल्लू के औरत देखा है? नहीं जाने। नहीं जानता? चल। कहो यार, हेरत हेरत पूरा हेर डारे कि कतौ मिलत नाहीं ने। और का यार, पूरा हर एक घर पूछ लिहिन। घर का लैट्रिन, घर सब कुछ हेर दौड़, लेकिन दिखात नाहीं ने, ओकर मेहरू कहाँ हेराइ गी? का जानी यार। चला देखिए और आगे, आओ। चला। काका? हाँ। मिल्लू का औरत की जाना था? नाही भैया, हम तो ना जाने। ना जानता? नाही। तोरे के नाही ने? नाही भैया, हमरे खिए ना यार। आवा देखिए आगे। ए बूढ़ी, मिल्लू के मेहरारू जानत हू? हाँ? ना जानतू? नहीं। अच्छा। का जानी खाना उना बनाएन कि नाहीं बनाएन। पतोहिया, ए पतोहिया, अरे खनवा बना हो लेके आउ तू। आ ये पंचायत के गाँव में से। ये मिट्टू काका? क्या भाई, ये तू सब लब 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 चलावत आ गया? अरे कहा था ये उनकर मेहरारू देखा तू? केकर? मिलाऊ के, मिल्लू के, मिल्लू के। हाँ, मिल्लू का औरत है, आई है यही यार। हो, मिलउआ के? हाँ काका, हम सब जानता पूरा गाँव हेर दिया, लेकिन मिलते ही ना, का जानी कहाँ उनके मेहरारू चली गई। कुल गाँव के मनई पंचायत में बटुर रहन, ओकर मेहरारू ना देखान, न मिलुआ देखान। और तू सब ई बतावा, रे तोहन पागल, ए ससुर, मिलुआ के बियाह भाई भवा ही आई है। का काका? मिलुआ के बियाह, मिलुआ के बियाह ही ना आई बाबा राजू, बियाह ना बाबा भाई? मिल्लू के बियाहवा ही नाई भा, तो एक दिन आई रहा मिल्लुआ, कहे, "काका, कतौ देखाउ तो लड़की उड़की सेट करता, हमरो बियाह कराइ दे।" अरे काका, उ तो कहे, "हमार हेराइ के बाटे, हेराइ के बाटे," खूब रोवत रहन। हम से तब गए गाँव पूरा हेरे, लेकिन पता लगा कि काका बियाह है नहीं बाबू को। हमार कहे के मतलब ई है, पूछबा करत गया है कि ओकर का हेरान बा, बस हेराइ के, हेराइ के मेहरारू हेरते ही आ गया ओकर। अब वो बोल नाहीं पावत रहा, हमार मेहरारू खाली रोवत बा, "हमार हेराइ गे, हमार हेराइ गे, हमार हेराइ गे।" हम सब सोचे मेहरारू हेरान होई और इतना के रोबी करे। अरे राजू, हमार कहे के मतलब घरे में का मेहरारू रहा थी, ओकर बियाह नाहीं भा, और कुछ हेरान होए। अब भाई हम देता पंचायत है, बहुत तेज भूख लाग बा, पतोह खाना लेके आवे, हम खाना खाई जाते हैं। तू सब जा फिर से पूछा ओका, का हेरान बा, एकदम क्लियर करना, तब ज्यादा दिक्कत हो हमका बताए, हमहू चल बेचारे के। हाँ, ये ना पूछे कि मेहरारू हेरान में का हेरान बाटे। हाँ। जा, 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 तू सब पहले कान टोटे नहीं, फाड़ पे का, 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 का करता है। पहले कान टोका नहीं, कौआ कर लेहे जा बा। चल ठीक, जाई पूछू का हेरान बा। तू कहता बियाह है ना बा बाटे। जा, पहले जाई पूछ ले। पहले पूछू का हेरान बा, रोवत बतना। जा, चल ठीक जा। आ जाथन, कारण सुबेरे तो ऐसे लगे, एक जने आन पंचायत में चला काका, और जने आन पे काका पूछी यहीं ने कान तो, तो यहीं ने कहीं काका हुए लेके चला। लावा हो पतोह लावा खाई, चापी रखी छोटे। हमार लिबरवा गड़बड़ान चली जात बा रे मोरी माई हो। शशि इतर ऊपर करत बा रे राम हो। अरे दिन भर रोते रहा बा। का करी भैया, हमसे बर्दाश्त रच्चौ नाय होत बा। देखा, हम से रोवत नाय बंद बाटे। ई बताओ, तहाँ कैसे हैरान है? अरे भैया, का बताई हम, ओका एकदम बैठाई के गए हैं, नहाए चला गए, नहाए के निकरे, देखा त गायब होई गए रे मोरी। अच्छा, ये बताओ, कोई चक्कर उक्कर ना आया? नाही भैया, हमरे अलावा ओका यूजे ही केहू नाही करत रहा रे। बाजारे उजारे त नाही गई रही? अरे भैया, कहाँ उ बाजारे जाए, कबहू बाजारे जाता ही नाही रही भैया। अच्छा, ये बतावा, तार बियाह बरान नहीं? बियाह कहाँ भा राजू हो भाई? अरे भैया, तब रही का? अरे यार भैया, जवन नहाए के पहिन जात है, अरे मोरी नहाए के पहिन जात है। अरे यार, हम शायद दिन में पूरा हेरत है, तार मेहररुआ कहाँ के, तार मेहररुआ का, तू कहता पहिन जात, उ का पहिन जात मेहररुआ के? नहीं भैया, मेहरारू नहीं रही, राजू नहाए के जवन पहिन जात है भैया। नहाए का पहिन जात है? पैंट, शर्ट, बंडी। चड्ढी हो, चड्ढी। नहाए के हुआ तुरंत पहिन जात है। अच्छा, हाँ, सही कहा था, चड्ढी। हाँ। ओ, चड्ढी। अच्छा, बस ये चड्ढी रही का था, चड्ढी? हाँ भाई, ये जो चड्ढी है, ये, हाँ। ये चड्ढी है? चड्ढी? हाँ, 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 ऐसे नहीं रही, ऐसे नहीं, ऐसे नहीं, अरे यार। ए, राजू, हम सहे देखा दिन पे पूरा चुचुआत है, चुचुआए खेरत है, पूरा पूछे गाँव में। पूरा गाँव। पूरा गाँव टार ही है, भाई, तोरे के मेहरारू आए उनकर। मिल्लू मेहरारू आई बे, मिल्लू मेहरारू आई बे। काऊ कहत बा नाहीं भैया, नाहीं। भैया, का चड्ढी हेरान बा। गलती बात है, ने कल गाय पूछा है, मेहरारू हेरे जात है। अरे, तू वही बता, रोवत आ कहाँ? हाँ। मेहरारू हेरा तभी इतना मने रोवत है। तू एक चड्ढी पर रोवत है। हाँ। वो बताओ तो ना, ये वही हेरान बा, वही हेरान, का जानी का हेरान बा। अरे भैया, अरे हमार अब तो चड्ढिए मिल जाए भाई, के लाई के भैया? ए भैया, एका चड्ढी के तमाइन तो लई गए रहे यार, मजाक के मारे। तू लई गए रहा चड्ढी? हाँ यार। कुर्सी पर रखे रहन चड्ढी बंडी, हम चड्ढी के उठा के लेके चला गए मजाक के मारे। ससुर दिन में रोवत बाटे, जा चड्ढी ले आओ, जा लेके आओ, जा लेके भर। मोरे भाई। का राजू मर गया था, अब चुप रहा, ले आओ, ले चड्ढी ले। अरे मोर करेजा, ये रे भैया, ये रोज एका नहवावत धोवावत रे भैया, इहे रे भाई, ये रे। तब तू चड्ढी भरे इतना रोवत हा, हाँ। अगर तार मेहरारू अगर हेरा जाए, हमका लागत तार जीरा पहले निकल जाए। अरे भैया, पूछा जिन जानता है, इतना हम मानी थे, चाहे, ए भाई, अब मेहरारू है, ऐसी ज्यादा माने के पड़े भाई, चड्ढी आए, एका बहुत मानी थे। दिन में हमसे पूरा गाँव हेर जाए, तार मेहरारू कहाँ गई, मिल्लू के मेहरारू कहाँ गई? हाँ। यहाँ हमसे हेरत है। चला भाई, धन्यवाद, हेर दिया भाई ये। चला पहिने, आओ चला हो। चड्ढी पर रो। अरे भैया, कहाँ रहू, चली गई रहू हमका छोड़ के तू।